को तू सब यार, ऐसे ना हरदम बैठा रहत है यार, तोहार सब गोड़ ना पिराते, उही नहीं लागत? पागल है का? हमार शरीर इतना लचीली है ना, आपे गोड़ कहा कंधा पे धई दी। के हम मान ना सके यार, इस तरह के दुनिया में हइये ना आया, चाहे जितना फुर्त होए कि आपे पैर कंधा पे धई दे। अगर धई दिखाई दी तो? जौन कहबा तौन हार जाब यार। देखिए। चला ठीक है, जा का कहतन कूलर में लाके पानी डाल दे। ये का करत है? हाँ, ये सब का बाटे? ले ले गाय, हमका तोप डरा ही ना, सुलगा डरा ही में। एक काम पे काम, काम पे काम। इतना कागज, वकील कागज तारीख न देत होई, जितना तू हमका काम करा डार दिया। सीधे गरमा जिन, लाके पानी डाल दे, समझा? अबे तोका बहुत काम करे के है। बहुत काम करे के है। इतना देर से जौन ठंडा लग लौटा है। ज्यादा ना बोलो, समझो ना, नहीं मारा मुंह फूट गए। तू मारबे? हाँ? नहीं, गलती हुई गई। ई जीवन जेतना बार मिले, ओठ ललिया चटे के तोहार मिले। तू हियाँ का करते हा? सुनात नाहीं का तोहैं? नाही, हमका सुनात ना है। अब्बे अब्बे बहिर होता यही हम, जब से आऊ तू। ज्यादा ना बोलो, पहले तू नीचे आ त बताई। नाही, हम नीचे ना आउबे, तू मारबू हमका, हम जानत ही। आवा नीचे, मारब ना, सही सही कहत ही, कुछ काम है। नाही, हम ना आउबे, ई तरह तुमका कहू दाँव फंसाए के हुले हा, अब की ना फंसब हम। उतरत है नहीं नीचे, नहीं खोद दे पक्का आम की तरह नीचे गिर जाबा। तै मेहरारू एक लग्गी रे खोद देबे हम पक्का आम से गिर परब आए। हमार गुस्सा बढ़ता ही जात है, दिमाग मत खराब करे, नीचे आ जाना, तो अगर हम चढ़ गए ना तू बचबा ना। हाँ, अब ऐसे बता दे, ऐसे नीचे ना आऊ, बता देते ही। उतर जा नीचे, लंगड़ो बान की तरह बैठे ना पे। लंगड़ो बान ना, हमका ता भरोसा ना बाटे। हाँ, जौन काम हो हमका बताओ बस ऐसे। ले, हमार माँ इनसे बहुत झगड़ा करत हईन, इनका पहले समझावा। का हम समझाई? बतिया। तोका ता तई समझाई ना पाए। हेलो, का बा, कौन बतिया है? अरे तो ओमन हम का करी? हाँ, तो इनका आपे का होती झेला ना, हमसे ना मतलब है। हाँ, ठीक है, झगड़ा उगड़ा जिन करत जा, आराम से रहो इसने। हाँ, हम आओ तो समझब। ठीक है। का भा, कोनो बात भा का? कुछ ना यार, इन्हीं के माई बहिन एक करत ही। का बोलत है? यार, तू सुधरबे ना लेकिन कभो। का भा? यार, तो गाली ना देक चाहिए, समझे? गाली ना देता ही यार। ए, नहीं, माई बहिन हरे, मतलब इनके माई बहिन हरे झगड़ा कैले हैं, उन्हें का वही झगड़ा सुलही करवावत रहे। हाँ, ये कहा है, तू कहता है इनके माई बहिन एक करते ही। हाँ, तो बात वही भाई ना, माई बहिन एक करता ही ना। सही से बोला, ठीक है। लिया है पक्का खवावे का? पक्का ना खियावे, इनसे जीव उबियाई करना रे, जान लाई यहाँ सुकून रहन है। ओहो। घर काने किरवा झर गया था, एकदम पाक गया था यार। तो यही सारा दिन रहा करा ना, घर जी ना आवा करा। हाँ, काम ना रहे तो ना आवा करब। काम ना रहे। पकुआ है हो? पाक नहीं है। का बता, कौन काम है, ये का करे है? कोई ना, हम जाने अकेले हैं, वो देखे चला यार। मतलब हम पेड़े पास ना दिखाते रहे, हमका पता है ना, ये भी ना आया है। कहे वैसे तने इनका देख ले बाबा, आए हैं तो। तो का सीए हुए ना आए बा? अरे जावे करे, वो तो आपे काम आटा यार। हाँ तो जाके अपन काम कर, समझा? अरे करबे करब का, अब हमार धंधा डाउन चलता है ना। अच्छा। हाँ, लगन खत्म है भाई। ठीक है, चल तू घरे। अरे भौजी, ब्लाउज उलाउज सिए होत ले, बहुत बढ़िया सी दे डिजाइन, एक से एक डिजाइन। ठीक है भैया। तू ही ना सिए का, ठीक है, तू ही ना सिए भी ना। अरे का भा सी देब तब, आय? चला ठीक है, जा हियाँ से तू बस, तू जा हियाँ से। अरे जा बा यार, का लखत है अब? अरे जात ही यार। तुरंते तारो डाँक जइहीं, वही पार से बात नहीं हो पावत। और टेलर? ठीक है, कुछ फट गया का? यार, उल्टा सीधा ना बोला कर, समझा? तमीज से बोला करा। अरे, उल्टा सीधा का बोलता है यार, फाट हो सी दी। हाथ सीए के नाम पहले ले ले कर, समझा कि नहीं? कहत ही? हाँ। को तू सब यार, ऐसे हरदम बैठा रहत है यार, ताजा गोड़ ना पिरात है, उही नहीं लागत? पागल है का? हमार शरीर इतना लचीली है ना, आपे गोड़ कहा कंधा पे धइ दी। के हम मान ना सके यार, इस तरह के दुनिया में हइये ना आया, चाहे जितना फुर्त होए कि आपे पैर कंधा पे धइ दे। अगर धइ दिखाई दी तो? जौन कहबा तौन हार जाब यार। देखिए। यार, हम सोचे अपने कंधा पे धरबे यार, तू तो अपन धइ लेबे। अपने कंधा पे थोड़ी, तोहरे कंधा पे कहत रहे। देखे कितना लचीली है हमार शरीर। हाँ। कहो। हाँ? गोरू भैंस या का है? गोरू भैंस नहीं यार, तेल दही मशीन एकदम फ्री हो गई है सर। कैसे चले? या ये सीए के रहन। लावा। ओ पागल है का तू? का भा? मतलब हम चड्ढी सिए बैठे ही, वो सेकंड हैंड। अरे यार, तनी से यार छेद भया, ये सी देबा सकवा। अरे यार, जाए दूसर चड्ढी ले, समझत ना, कंजूसी जिन करा। एका वैसे ना छुई धोए है। धोए के लाए यार, धोए के फैलाए रे, झुरान आता ले आए ही। करियत भा है एकदम। टेलर के लिए कौनो कपड़ा ले जाकर धोए के लावा जा, समझे? लइके चला आया का हम ना सिए, एका लइके बहाई दे। तनी सी दे बस, 2 मिनट लागे बस। एक्कौ न सियब, एकम हाथे ना लगाऊ। देखा त मैल जमा है। चला ठीक है, नसीबत जा भैये, दूसरे लगे सियाओ। जाओ, हुआ क्यों ना सी? तू ही न अकेल टेलर आ का? क्यों सीबे न करे यार? कहो हे, रुका। का बा? ठंडा लावे गए है का? यार, का दिखात है तोका? अच्छा, ई बताओ, शादी हो गया है का? इतना घाम का महतारी भेजे, का ठंडा लावे? इन्हें मेहरारुए भेज सकत ही भाई। हाँ, ठंडवा से पता चलता है का, माजा लग जाता है ना। हाँ, तो जानत तो है, तोरो बियाह भा लागत है। हाँ, बियाह भा तो कहत ही, माजा पीबे करती। सही कहता है यार, घाम में परेशान करे आओ नहीं समझे। लागत है नीक मेहरारू पाए है, तबे तो इतने घाम में जात लइके आवत है ठंडा। का करी भाई, मजबूरी है। मजबूरी? कैसी मजबूरी? लव मैरिज कहे रही ना। तबे है ये यार। हाँ, ठीक है भाई। हाँ ना, ले। इतना देरी कहाँ रहा है? ठंडा लावत रहे। का करत रहा है? ए, का करत रहे? दुकानी पे का अथी भीड़ रहने, इस समय लाग गए तनी से। कितना देर लागत है? और का, अब रास्ता में एक जने मिल गए हैं ना। कौन लड़की ना मिल गई है? लड़की उड़की ना मिली, पगलान यहाँ का? हमका रहा तू बताओ, समझा? तो वो देख कैसने लागत है, लड़की के साथे बिजी रहे। बस हरदम ये करत रहब हम आए। चला ठीक है, जा का कहतन कूलर में लाके पानी डाल दे। ये का करत है? ये सब का बाटे? ले ले गाय, हमका तोप डरा ही ना, सुलगा डरा ही में। एक काम पे काम, काम पे काम। इतना कागज, वकील कागज तारीख न देत होई, जितना तू हमका काम करा डार दिया। सीधे गरमा जिन, लाके पानी डाल दे, समझा? अबे तोका बहुत काम करे के है। बहुत काम करे के है। इतना देर से जौन ठंडा लग लौटा है। ज्यादा ना बोलू, समझू ना, नहीं मारा मुंह से फूट गए। तू मार पे? हाँ? नहीं, गलती हुई गई। और वो कपड़ा जौन हुआ फेंके है ना, उसे पड़ा रहे, तो खुद जाके धोबा तबे धुल जाए। ओका हम 3-4 दिन पहना, उ पहन ले, टेंशन नहीं। हाँ, ठीक है, जाए, जाए दिन पहने, जा लाके पानी डाले अम्मा। डाल देते ही 2 मिनट में। हाँ, ठीक है, जा। जा, आप ठंडा पिए जाए।